रोज रोज काम करत करत हमार जियरा बहुत अकताई गा है। और बनाइ के धइ देब, खाइ लेहैं आराम से। मर्दवन के कितना आराम रहत है, ऐसे हमें सबका जो बना बनावा मिल जाए तो कितना नीक लागे। लेकिन हमरे सबके नसीबिया में तो हइये नहीं कि कोई हमें सबका बनाइ दे दे, आराम से खाइ ली ओली रही, टहरी घूमी। हमरा सबके नसीब में ही नाई है, का करी। अब जानत ना हो, आज हमहू आपन नसीब बनावे के है, खाए वाला के हमार मर्द आज बनाई दे, हम खाए ली चुप्पे वाली रही। आज हमें नखड़ा मारे के है कि आज हमार तबीयत बहुत खराब है, आज खाए के पानी कुछ न बनाई और जाइत है स्वेटर वेटर पहिर लिहन है खूब कस के, साल वाल ओढ़ लिहन है और यह ओढ़ के कमरा वमरा आराम से ओढ़ ली जाबे। अब आवत होइहैं अब्बे, जब पूछिहैं तब कहब तबीयत बहुत खराब है, का करी। लागित है बढ़िया, तबीयत खराब लायक? बढ़िया तो लागित है, लागित है बढ़िया, नखड़ा बनाए मिली। और अब्बे आवे तब कही तबीयत बहुत खराब है। ए, जाइत है मतलब आराम से बहुत, एको दिन तो, एक तो नैहरो नाहीं जा जात है कि जाई वहाँ भौजिन के बनावा खाए तो जीव तनी ऊबै ना हमार। नैहरो ना जाए दे है एको दिन, का कही है ना, ही तो हियाँ रहो, कहूँ ना जाए है। कहाँ गई हो? ए, मलकिन, ओ मलकिन, ए, अरे का भा? अरे दादा रे दादा। का होइगा? ना उघारा झाड़ू हो ले आवत है। अरे बतिया बताइयो का भा है? अरे बहुत तेज ठंडा लाग है, तबीयत बहुत खराब है। तबीयत खराब है? अरे बहुत ठंड लागत है। अरे सब मुश्किल होइगा। कोई बना बना है? अरे मने हम उठी नाहीं पाए तो तबीयत जरा खराब है, जाड़ लागत है बिल्कुल, हमरे जूड़ी में आवत है बुखार चढ़ा, कवन में उठी, कवन में खाए के बनाई हूँ। अरे बाप रे। बहुत तेज जाड़ लागत है, उघारे ना हम नहीं। जाड़ बहुत लागत है। ये उठी हौ? नाही, ना उघारो, जाड़ बहुत तेज लागत है। देखी बुखरवा है। हाँ, हाँ, बुखार बहुत तेज है ना, छो ना, तबीयत बहुत खराब है। स्वेटर पहिरे हन, साल ओढ़े हन, कमरा ओढ़े हन, लेकिन जे जड़वा बहुत तेज लागत है, बुखरवा तेज चढ़ा है। अच्छा ठीक है, तो हम कुछ बनाए डाली, कोई बनाई? तो चलो डॉक्टर के दिखाई लाई। भाई कुछ खान पियन ना है, डॉक्टर दवाई हाँ, यहाँ है, कुछ बनबो नहीं किया, तो चलो लाओ जाए बनाए डाली की तो। और कुछ खाए पी लो, चाय पानी पी लो, तब चली तो वैसे ही डॉक्टर के यहाँ तो का। डॉक्टर तो वैसे भगाई दे हैं, कही हैं कि कुछ खाए पिए ना हो, खाली पेट वहाँ खाली पेटवा भाई वैसे थोड़े दवाई करी हैं। अब चली कोई बनाए सुबह से उठे के हिम्मत नाहीं पर आए तनिको भर, बहुत जाड़ लागत है। हाँ। हाँ, बहुत तबीयत खराब है। बहुत रजाई ओढ़े हो, सब इतना गर्मी है तो इतना ओढ़े हो लियो। मेरा जाड़ जूड़ी आवत है, का करी? हाँ। तबीयत बहुत खराब है। कमरा चदरा तो वहाँ चलो उठो, घूमो बैठ तू नहीं। नहीं हिम्मत चलो हम चाह बनाई था। हिम्मत नाहीं पड़त है, जाओ बनाओ खाई तब चली लेके, चलो लेके तनी। हाँ, ये चल ना पाइबे। हाँ। हाँ। ठीक है भैया, चली हम। तबीयत बहुत खराब है। हाँ, तबीयत खराब लागत है। चली कुछ बनाए ना डाली भैया, चाय पानी कुछ खवाए पियाई दिन का, तब लेके जाई डॉक्टर के यहाँ दिखाई। चली देखी का है, कौन बनाए डाली हम। और दाल भात बनावे में बड़ा झाम है। और हमार मन कहते जाए हम चाय पकौड़ी बनाए डाली, और भाई खाई लें, और पियाई खवाई दे के लेके जाई हम भैया, वो कराई देई। आय, का कहो? ये चाय पकौड़ी बनाई डाली। हाँ। और भाई नाश्ता वास्ता कई लो। हाँ, जौन तहार बना हो, तौन बनाई डालो। दाल बनाए भात बहुत देर लागी। हाँ। और अका अइबे तब फिर बनाए डालबे। जौन बनाए पाओ, तौन बनाए दो, कुछ खाए पी ली। हाँ, तो जाए अंदरिया, वो पकौड़िया वकौड़िया बनाए डाली भैया हम। हमारा मना है पकौड़िया खाए कहिए, बहुत दिन का पकौड़ी खाबो नहीं किया। जाई, जाई बनाई। बहुत दिन होइगा पकौड़िया खाऊ नहीं पाए है। का कहियो है? कुछ ना है, कहते तो बताओ बहुत खराब है, जौन कुछ बनाए पाओ तो बनाए दो, खाई ली। अच्छा। और का कहबे? ठीक है, जाई थे बनावे, हम जानी कुछ कहा थे। चली भैया, चली कुछ बनाई। देखी दादा, मेहरारू बहुत तबीयत खराब है। भैया लायन है प्याज वाज, हाँ। चाय पकौड़ी को यही बनाई डाली। हाँ। तो कहा रहो ना, कहा रहो ना, चुप रहो, बनावे जाई था हम यार। काटे प्याज वाज, या फिर बढ़िया हरा चीज, और यही तो बनाई, तो खवाई। मेहरारू तबीयत खराब होइगा, आज परिगा पल्ले हमरे भैया, बनाए खवावे परी, का करी? अरे चलो, रोजे ऊ बनावे खवावत है तो एगो हम ही बनाए खवाई तो का होई? हाँ, तबीयत खराब है तो भाई दुखमा सुखमा तो साथे रहे ही चाहिए। दो प्राणी हो तो अपन बनाओ खवाओ। रोज ऊ बनाओ खवाओ थी बेचारी पछला रही। अब आज नाई बाकी तबीयत ठीक है तो लाओ हम ही बनाए जाई भैया। कोनो गड़बड़ तो नाई समस्या है, काहे के यहाँ तबीयत खराब होइगा इनका जल्दी? अभी तो महीना नीके नीक रही। देखो मलकिन, बेसनवा तैयार कइ दिहन है, देखो ठीक है। अब हमें का देखावत हो? हम अरे हम कहन तुझसे पूछ लिए, हम कब्बो बनाए नहीं हम। जस कहीं पाओ तो जाओ जल्दी बनाओ, जाओ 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 जल्दी बनाओ। भैया, जाई थन दादा। मलकिन, चिंता ना करो, बस फटाफट होइगा है। अब फट देना, अब चाय और पकौड़ी साथे तैयार करी थन। फट दे खवाई दे तुका, तुरते डॉक्टर के लेके चली थन। देर ना लागिए तनको बने में, बस होइगा है, 5 मिनट रुको, 5 मिनट में सब तैयार बन जाए। या पकौड़ी हो रहा है, इधर चाय भी धइ दिया है। हेलो मलकिन, ओ मलकिन, ले पकौड़ी ले। बनिगा? हाँ, ले बनिगा। ले वहाँ खाओ आओ तो चाय वहाँ रखा है। हाँ। यहाँ खाए पानी वानी पी लो तो बस चाय वाला आई था। ले आओ, ले आओ खाओ। उतना तू खाई लो, उतना हम खाई लो। का होइगा? अत्ते खाबे तो डॉक्टर दवाइया करिए अब्बे। हे बाबू, खाई लो बाप तू, तोहार पेट भर जाए। फिर मने डॉक्टर तनिका दे अब्बे, डॉक्टर दवाइया हुआ कस के भगाए दे हैं घर से ठीक, अब्बे। ठीक, तू कुल खाई लो, ठीक अब्बे पानी वानी लाई था, पी लो, तो ओकरे बाद तुम चाय अब्बे पियो, या पहले खाई लो। जैसे जा, तैसे पछे कत्ता खाई है। हाँ, हाँ, ठीक है, खाई लो तू, खाई लो तो अब्बे हम वहाँ चल फिर। तब चलिए लेके दवाई कराओ, चलो खाओ। नीक लाग? कस बना है? ठीक बना है? हाँ, बढ़िया है। अच्छा। तो खाई लो, खाई लो। चलो जल्दी जल्दी खाओ और जल्दी से चलो डॉक्टर के यहाँ। खाई, खाई। हाँ, जल्दी खाओ। का करी, नाई धसत है। हाँ, खाओ, खाओ जल्दी। खाई भाई हो? हाँ, कुल खाई है। तनिक बार बचा लो, खाई लो। नहीं, नहीं, तू खाई लो। वहाँ खाई लो, खाओ। जब तो बतावा, नाई नहीं खाई, नाई धसत अरे है। खाई लो, खाओ। अरे तनिक बार खाई लो। लाओ भैया, लाओ। नाई नीक लागत है पकौड़िया, तो बताओ, बहुत खराब है। अच्छा। लगता नाई धसत है। हाँ, तो चलो। खाई लो। खाई भाई हो? हाँ, खाई ले, हम नाई चलता था, खा ले तो बताओ, बहुत खराब। हाय बाप, बताओ, ये एक थरिया भर के खाई है पकौड़ी, अब ये कहा थी तबीयत खराब है, ये आखना नाई चलते हैं क्या? बताओ। का कहे हो? कुछ ना कहना, बहुत तबीयत खराब है और का। हाँ, तबीयत बहुत खराब है, पकौड़िया नाई खाई पाए, जब तितात है। हाँ, तितात है, तितात। जब नीक तितात है। ठीक है, चलो, लाओ, थरिया धई दी, और चलो, दवाई कराओ, चलो। हाँ, तबीयत बहुत खराब है। चलो। चलो, दवाई खाओ, चलो। चलो, साइकिल को निकाली हम और चलो। अब रहा तो का करे जाई? काहे आके? चलो, चलो, चलो। हाँ, चली। चलो, दवा कराई लाई। अब तबीयतवा कुछ ठीक लागत है, आराम लागत है। अब यहाँ है, संझवा कहे तो ई सब्जी रोटी बनाई करता जाने रहे हो। हाँ। हाँ। तो संझवा में ठीक आई हो ना? अब ये रोज तो लागिन जाई, तबीयत खराब है तब। अरे तो चलो दवाई कराई जाए, चलो उठो। नहीं। आओ चली, चलो। हे सुनो बताई, ऐसा है, अब्बे दुनिया भर डॉक्टर पैसा चूस ले हैं तोहरे जोड़ी के। अरे हम चूस ले ऐसे का मतलब, पैसा देखा जाए कि तबीयत देखा जाए? हम नहीं चाहते कि हमरे मर्दे के जेबी से पैसा कोई चूसे। मैं तबीयत देखा जाए कि पैसा देखा जाए? अब संझवा कहिया सब्जी रोटी बनावे खाए। अपन झट से चार रोटी सब्जी छौंक दियो, बनाए डारे। बर्तनों पर आज हम मांजे। तो बर्तनों ना मांडा, तो पेटवा खराब है, धीरे धीरे ठिकात है। खान है पकौड़िया उकौड़िया, तनी पेटवा में गाय, तनी मनी खाए पान है, तो नीक नहीं लाग तनिको। जाओ ना दिया महाराज, सब खाई गई, गाथी अबे। जौन चाहत रहन तौन तो होइन गवा। का कहियो? कुछो ना, तो धीरे धीरे ठिकाई। अच्छा। हाँ, ठीक है, आराम करो, और का ना आई है तो का करिए? संझवा कहीं अपन खाए लेबै, तनी फिर एक ठो आधी ठो रोटी वोटी जौन जियरा मांगी तो खाए लेबै तनी मनी। तो बताओ, नीक रहत, अब जब भी पैसा हमरे मर्दे खतम होता तो हमें नीक नाहीं लागत है। अच्छा। हाँ, हम चलित है, वल्ली था। और हलुकान लागत है बतवा कुछ। हाँ। ठीक है, तुम लेटो और का। हाँ, तनी वल्ली लेटो। था। जाओ सुनो। हाँ, जाए ले हम करी। बर्तना कुल बटोर मांज डारो। हाँ। और तब तरकारी काट डारो, संझा सब्जी रोटी बनी। अच्छा, अच्छा। अच्छा, बना ना होयो, तब पे अम्मा जगा, बीच में जगा दे, तो बताओ, और उल्टी जाई हमार। अच्छा। हाँ, तो तनी आधा खाना खाए लेबै, देखे चार पकौड़ी कुल खान है। महारानी जी लेटो। लेटो, लेटो। पकौड़िया जाई, हम बर्तन से मांज डारी, और का करी? जाई बर्तन से मांज के अपन बना।